ए बुढ़ई भैया, बुढ़ई तो हूँ, बुढ़ई, अरे रुक जा बाबू, हमरो सुन लो थोड़ा, का हाल चाल है? ना ना काका, रोक के भरना, बिल्कुल रास्ता रोके के प्रयास न किहो। आज बुढ़ई कत्ल करिहैं गाँव में, और एक नाई, चार छह कत्ल करिहैं, आज लहास बिछा देहैं गाँव के अंदर। नहीं नहीं, उ तब ठीक है, जैसा तोहार अगर मन कहि दिहिस कत्ल करे तो भाई करो, बाकी हम ई जाने चाहत रहन कि तू बिना कपड़ा लत्ता पहिरे है दोपहरिया में कहाँ नंगे घूमत हो भैया? हाँ, तो कपड़ा लत्ता पहिर लियो, गर्मी के मौसम है, लू लाग जाई, बेमतलब खर्च हो जाबो भैया। ये कुल छोट छोट बाती का ध्यान रखे के चाही तुहें। उम्र दराज हो चुका है, यह नाई कि लड़का बच्चा बाटे, कपड़ा लत्ता पहिर लीन करो, तका मूड़े में पगड़ी वगड़ी बांध के तब दड़ियावा करो घर से भैया। नाही हो काका, तू असिल की बतिया जान पौते नाही हो। असल में बुढ़ई भैया के बियाह फाइनल होइ गए रहा, वो तरिखिया नकचेरे आवत बा, यही नाते थोड़े परेशान होई हैं, हमें लागत है। जा हद बने का, गजब जबरदस्ती बतुआत है तू चिरौंजी लाल। मैं बियाह तय होइ गए बा त बिना कपड़ा लत्ता पहिरे घूमी है एकदम नंग धड़ंग, ई कवन तरीका हुआ? अब केतनौ जल्दबाजी हुआ, केतनौ अक्सरुआ मनई हुआ, लेकिन ये गर्मी के मौसम, और जेठ के महीना चलत है, और हम बिना कपड़ा लत्ता टहरत बाटे, हमें तो देखे तरास लागत है। बुढ़ई भैया, कपड़ा लत्ता पहिन लीन करो बाबू। तै हमरे शौक नाई चढ़ रहा है यही गर्मी में हियाँ बिना कपड़ा लत्ता के घूमे के, जानो कि नाई जानो? बताओ, ये है हमार बियाह हो सट कराम लपटियान है, तीन चार जने गाँव का बका नाई तू देख पावत हो, हम बिना कपड़ा घूमे तो तोहरे जल्दी बिलगाई गए है, बिला जरूरत के बात करत हो। ठीक बात नाई है काका। अब गाँव में उहे होई जौन हुए के नाई चाही। आजो हम हरबा हथियार उठा के काट डारब तीन चार जने काका, बताई देत है। तो हद बने का, बिना कपड़ा लत्ता पहिरे तू बियाहवा बचाई लेबो आपन? ई तो बौरहपन हुआ तू जौन करत बाटे। ऐसा गाँव गिराव में अक्सर दू चार मनई रहत हैं हर गाँव में, जे केहू के बनत काम देख नाई पौते, अक्सर कह के चिकोटी काट लीन करत हैं। कौनो नई बात नाई है, यका कुल तुहें बर्दाश्त कइ के चले के चाही बुढ़ई। ई गलत बात है। अब तू कपड़ा निकाले गाँव बहरे टहरत बाटे, अब सोशल मीडिया का जुग जमाना है, कौनो फोटो काढ़ लिए पठाई दिए कि लड़कवा तो बौराई गए बा, तो कि का करबो, केका केका सफाई देबो कि नाई तू बौराहा नाई बाटे? हैं बुढ़ई, थोड़ा बुद्धि विवेक से टहल करा करो भैया। हम वही ससुररिया से लौटा बाटेन, वहीं गए रहन बिना कपड़ा लत्ता पहिरे। अब बिला जरूरत का ज्ञान न जनाई, पितकुआ बहुत ज्यादा लाग है काका, तू राहे मा से हट जाओ। तीन चार जने बाटे, सबके हमार मूड़ी काट लिया, तबे हमार मन मानी, ओकरे पहले संतोष होबे न करी हमन। ससुररिया से लौटा हो, ई बिना कपड़ा लत्तवा पहिरे तू ससुररिया चला गए रहो भैया। तो गजब के मारो चौपट कर दिहो, कुल इज्जत आबरू यक्को छोड़बे न किहो। ई कवन तरीका हुआ कि तू खाली जांघिया पहिर के ससुरारी चला जाओ, वो बियाह के पहिले? कुछ अकिल बुद्धि काम करत है कि कुल उजर गए है एकदम से हो बुढ़ई? मने हमरो सुनबो कि अपना धई के हुले रहबो अंतई नियर बिला जरूरत के। बवंडली जाए के हमरे ससुरारी में कह दिहिन है कि हमरे जुतरे में जीत बरन भय है। यही नाते कपड़ा लत्ता उतार के गए रहन देखावे। जाने भी नहीं जाने। मैं बताओ, इतना सब कुछ तय तमाम बा, हमार टेंट फेंट, गाड़ी घोड़ा, नचनिहा पटनिहा सब रुपया पैसा दे चुका हन। अब यह जो अब आए के बियाह हो सेट हो जाई तो हम बोए न जामब, जानो कि ना जानो। यही नाते ही कपड़ा लत्ता उतार के गया था, पूरा खोपड़ी से लेकर अंगूठा तक खोल के दिखा दिया हूँ सबको कि आओ, जहाँ जीत बरन भय हुए उधर बताओ हमें। अब देखा यह चिरौंजी भैया, मैं बवंडली इतना बड़ा कुपतरी आदमी था है रे। बताओ, नीक सूक लड़का पूरा जस चाही तस, गोरहा चिट्टा लम्बा चौड़ा, ओकरे चुतरे में जीत बरन भय है। बताओ, ई कौनो कहे वाली बात कही हुई? हमें तो लागत है यही नाते गाँव में 10-12 मनई रड़ुआ रह गए, यह कुल कह के सब बियाह सेट करा दिन हुई। तब नीक नीक लड़के कुल बैठा है बिना मेहरारू के। तो बुढ़ई भैया, अब जैसे देखा देबै कि हो है कुल गोड़े से लेके मूड़े तक, तो अब तब बियाहवा में कौनो शंका है नहीं। अब अगर हुआ था तो भैया निपटा लियो, मार पीट कतल फौजदारी में ना बाझो, बात का समझाओ, है ना? अरे काका, या का न कहो, बाकी चाहे जवन कह दो ना, हम छोड़ब भर नाई, चाहे जवन हो जाए। अब ई तो साफ है, साफ अन्याय हुआ है काका। बवंडली के काम हमहू बिल्कुल नाई पसंद है, जहाँ हुआ था तहाँ चून ताक भिड़ाए रहा था। मैं नीक सूक मनई हुआ तो वनहू बीच में मार कराए दिए चाहत है, वह करावत पूरा प्रयास करत है। भाई भाई बीच में तमाम विवाद पैदा कइ दिहिन गाँव महिया। अब बताओ, केहू घर नाहीं बसाई दिया गया है। चुतरिया में जीत बरन भाई, यह कौनो बात हुआ छे? वो सबका चुतर खोल खोल के देखत बाटे गौवा भरिया के। ई बिल्कुल यका तो आज वारा न्यारा होइ जाए के चाही काका, ई बक्सा भरिया खाइए नाहीं एकदम। हाँ, तो अब राहे मा से हट जाओ, जौन हम करी थे तौन कराई दियो वका हमें। आजू से वह केहू के बियाहे में भैंजी परे के बारे में विचार करत छोड़ दे हैं, यक्के दाई मारे मनई होइ गई हैं वही। तो हटाओ, जा जो हमें। ना, ना बुढ़ई भैया, तू अकेल ना जाओ, हमार कहा मान लो। जैसे हमरे सब यहीं हंसा तैयार है, कौनो काम बूत तो है नहीं। चलित है हमरे सब। देखी बमंडली केतना बड़ा बाणासुर होइ गए है कि बताओ, बियाह हो सत्य करा जो चुतरे में जीत बरन भय है, न कौनो जर न पलाई, बिना मतलब के बवाल के हैं। चलो भैया, चलो देखी तो। चिरौंजी बाबू, पाए लागी। पेलाई काका, अरे दुपहरिया से तहरिया तो देख लीन करब, से खाए पी के आराम करत रहन हम, यही महिया बिला जरूरत ना दे दियो। अब वहीं से कह दिया हो तो हम अपने चले आई, तब थोड़ा जोड़ धरत तब। का भाई, कुछ बहुत ज्यादा अड़बंग बाज गया है का काका? अड़बंग सड़बंग छोड़ो, तुहें आराम का लाग है। हियाँ हमें जब से जान पान तब से खपड़ाई नाचत है हमार। आखिर गौवा भरे के लड़कवन के बियाहवा उसट कराए तो कुछो पइबो, हैं? का करबो रणुआ निर्बसिया गाँव में 20 ठावरा? कुछो हर चलवावे का तुहें गजब बात करत हो यार, हैं? का जरूरत पड़ी है तुहें केहू के बियाह उसट करावे के? हैं? का मिलत है तुहें भैया? ई कवन तरीका हुए? या मनई चाहत है कि केहू घर बस जाए, दू रोटी के जुगाड़ हो जाए वकर, अब तू नाच बस सबका बियाहवा उसट कराए जात बा, तब ई कवन तरीका हुए हो? समझाओ ना काका, समझाओ ना। पहले उन्हें बलगरिया मारी ले जाओ, ओकरे बाद तब इनसे पूछब हम कि तू काहे के मेर बात किया हुआ है। हाँ, मैं तू हमें मारी लेबो, हम ठाड़ रहब चुप्पा, देखब कौनो ठट्ठेबाजी चलत है हियाँ। या साहब बुढ़ई वतनै बोले जेतना बर्दाश्त होइ जाए हमरे, नहीं हमार नाव है बवंडली। ऐसा भजाए भजाए पटकब कि बियाह गवन तब तो चला जाई पता नहीं कहाँ। जीव बचाई गाड़ धइले तोहार। मैं देखब महारे चढ़ के हमें मार लिया है यार, इतना जांगर होइ गए है यानी कि हम कुछ नहीं कहन माना। मैं तोहरे बियाह से का लिए ला दे के चले हो बतकही बतुआ बिना मतलब वाली। ई तो तोहार जबरई हो, साफ है, साफ जबरई हुआ बमंडली। मैं तुहें का जरूरत रही हुआ बुढ़ई के ससुरारी में जाए कहे के लड़का के चुथरे में जीत बरन भय है? आय? तू देखे गए रहा कि ओकरे चुथरे में जीत बरन भय है कि का भय है? बड़े आया है ज्ञानी बने तू। आखिर तोहरे नौआ काहे लिहिन बुढ़ई? पूरे गौवा भरे में 400 घर बाटे। वो मन क्यों नाहीं मिला रहा वन है, तू ही का काहे पकड़िन हुआ? जबरदस्ती न किहो बुढ़ई, ना जानित है तोहरे कितना जांगर है, तू का कह सकत हो। हमरे लोग यही नाते आहन का फरियावे कि तू ई कुल बात काहे कहो और तू हुअत क्या हो, कहो बियाह हो सट करावे वाले। सही बात तो काहे कहो तू जाए के लड़का के चुतरे में जीत भरन भाई है? हाँ, ई कवन तरीका हुआ? जब भायू हुआ, हम तो कही थे कि जब भायू हुआ तो उनके जीत भरन, तो आखिर तोहार का नुकसान हुआ रहा? हाँ, ई का तरीका हुआ? ना, ना काका, झूठ न बोलो, हम जीत बरन के नाम नाई लिहन है। कहो गंगा गौरैया उठाई ले, चली काली माई डिहवार बाबा के कसम किरिया खाई ले, हम जीत बरन के नाम नाई लिहन है। खाली इतना कहन है कि लड़का चुतरवन थोड़ा दाग बाय, वका कुल जानकारी कइ लिहो, और कुछ नहीं कहा हूँ मैं। जीत बरन के तो बिल्कुल नौवा नाई लिहन, अपने बप्पा अम्मा के कसम खाए कही थे जब मरि गए, बिल्कुल नावै जिगिर नाई लिहन है कहूँ। इहे काहे कहो तू, के हुआ था कहे वाले या का कोई? हाँ, काहे कहो तू, बताओ या का हम मैं? हाँ, बिल्कुल सही है, ओकर जवाब दियो पब्लिक के बीच में। जब सभा मध्य ठाड़ हो तो मर्दई वाली बात करो, कहो है तो ओका कहो कि हाँ कहन है। ना ना काका, तू बात का समझाओ। जैसा जकरे हियाँ बुढ़ई के बियाहवा तय हुअत बाय, ते हमार रिश्तेदार हुए दूर के। हमरे मौसी के नंद के जेठान के लड़का के साढ़ू के लड़किनी हुए उ। तब जब रिश्तेदारी, तब रिश्तेदारी में निभाए के पड़ी ना काका। हम थोड़ा चाहब कि हमार के रिश्तेदार में गाँव में बाझ जाए बिला जरूरत के, हैं? या हमें कजी लड़का वका मिल जाए, तब यही नाते जैसे हम आपन फर्ज कर्तव्य समझ के बताए दिहन है, और हमहन कौनो खास बात नाई बाय। कजी लड़का, मने हमन खड़िया के नाप लियो अपने घरा भरे से बलाए के, कद काठी, रंग रूप, पढ़ाई लिखाई, खियत बारी, पशु पहिया, रुपया, कौनो चीज में तुमसे अगर यक्का सूत कम ठहरब ना, तब आजू संन्यास धारण कैले हैं। बुढ़ई उमिर में बियाह के नाम नाई ले हैं। काका तोहे से चला जा, तोहे से पहले हम निपट जाई ढंग से, सार से, दलिद्दर से, तब बताई इनका हम। ए, हमरे तो एकदम दाग भय। निकाल चड्ढिया दिखाई दी, कुछ आसान नहीं का, हैं? दिखाई हम। ना ना बुढ़ऊ भैया, तू कच्छा ना उतारो। जैसे अब एक जगह उतार के चला आए बाटे, ससुरारी के मनई तोहरे देख लिहिन, कुल पतिया लिहिन खूब ढंग से, तब अब दोबारा इनके सामाने उतारे कुछ न मिली जुली। अब बाकी हमार कहा मानो तो मार पीट झगड़ा झगसा अबहीं खत्ती टार दियो। जब तक तोहार बियाह होए न जाए, मेहरारू घरे आए न जाए, तब तक भैया मार पीट एकदम एकदम बराओ यका तू। हाँ बुढ़ऊ, काका एकदम सही कहत बाटे। जैसे अब तू इन्हें मार पीट दियो, ये तत्काल 112 नंबर मिलइहैं, पुलिस आई तुहें उठाइ जेहल में डार देई, तब बियाह गौन वाला माजरा तोहार फिर टर जाई एक साल खरती। समझो का कुल। अबहीं जवन जस होत बा तवन देखो सुनो, आपन बियाह कइ लियो, मेहरारू पाइ जाओ जब, ओकरे बाद ये कहाँ छोड़ के चला जइहैं गउँवा, तब यहीं रहिहैं, तब निपट सुलझ लियो आपन ढंग से। लेकिन एक बात तो यका आज एकदम क्लियर होइ गए कि पूरे गाँव भर में जवन 15-18 ठो रंडुआ लड़के घूमत बाटे, 35-40 साल उमिर होइ गए, बियाह नाई होत है, उनका सबका बियाह तुहीं उसट करायो है बमंडली। यह कुल ऊट पटांग बोल के कुल के बियाह तू नाई होए दियो है। अब यकर सजा तुहें भोगै परी। तका बुढ़ई का बियाह होइ जाए दो, तब तुहसे निपटब हमरे लोग, और ढंग से निपटब जस चाही तस। अरे महाराज, बख्श दियो, जैसा सभा मध्य बैठी थे, कहूँ चार मनई बतुआ लागत, तो आखिर नाते रिश्तेदारी कुछ तो थोड़ बहुत जोगवे के परी कि ना जोगवे के परी? हम यह नाते नाई कहन रहा कि इनका बियाह उसट होइ जाए। जैसा पुरान बात रही, बचपना में हियाँ एक दाईं इनके अरहरी खूंटी लाग गए रहा करिए रे, लम्बा के घाव होइ गए रहा इनके चुटरिया में हियाँ, तब वह सफेद सफेद बहुत दिन तक रहा। उहै कुल हम देखे जाने रहन, तब वह कह दिहन रहा काका, और कुछ नाई कहन है। मने अपने गाँव गिराँव के मनई मुँह न ढाँकत है कि तोहरे नाई तो उघार दियत है। तू गयो पूरा पतवे गोल कइ देबे रहो, तो बुढ़ई के मर्दई रहा, थोड़ा बुद्धि काम कइ गयन के चला गए। ऐसा यही मेर अबहीं ससुररिया से लौटे है, बिना कपड़ा लत्ता पहिरे है दुपहरिया में हियाँ। और गए है कच्छवा उतार के देखाए दिहिन है, एकदम कलिया साफ सुथरा, पानी जस साफ होइ गए मामला। तू बड़े नरकहा मनई हो बुढ़ई, जौन कहे तौन साफ। अब एकर सजा तुहें मिली, बराबर मिली। अब हम ठाढ़ भई के तुहें एकर सजा देवाई। बुढ़ई भैया, अब मामला बंद कर दियो का। या नहीं आपन गति भोगे दियो, तो चली तू आपन घोड़ी चढ़ो, प्रेम से बियाह करो, ओकरे बाद इनसे गाँव भर मिलकर तब निपटा जाई। काका, इनके साथे तीन जने अउरो बाटे, वह सब चारू जने मिलकर यही मेर के करत हला किहिन है। हमें रोकते न तो बहुत नीक रहा काका। अबहीं मान लियो बुढ़ई, जैसा बियाहवा करब ज्यादा जरूरी है, उमिरिया तोहार खसका चली जात बा, तब अबहीं कइ धइ लियो, ओकरे बाद तब इनसे निपटत बहुत टाइम मिली। अच्छा चली, चलो।